पनीरिया चाप के खा, पनीरिया जानता सेहत के लिए बहुत फायदा करी। कौन मजा बा कुड़वार के बजरिया में चाय के। ओ मजा नहीं सहरिया में। अरे देखा यार, का ऊपरा चढ़ा दे बिया। अरे यार राजू, ने के घंटियो बजावे मौका ना देहा, कूद परे हमरे साइकिलिया का। वाह राजू तू। अरे हम तोहरे लगत आवत रहेन। ऐसा बतावा ना, तू रुका रुका कहबा कि सीधे साइकिलिया का अगवा आ जाबा, जानता है ब्रेक नहीं लागत, करोड़ों की साइकिल लेके चलित है। अरे अच्छा, चश्मा में तो तोरे शीशे नहीं। यार शीशा का जरूरत है, व्हाइट कलर के रहत, देखे में लागत है चश्मा लगाए है कि ना। हाँ, लागत बस तो है। लागत रहा है और कोनो मतलब ना रखी कोनो चीज से। साइकिल लागत करोड़ों का ही। देखा आवाज, यस घंटी का आवाज सुने ना हो, बहुत तगड़ी घंटी लगवाए है। आगे बताओ काम कौन है, बहुत समय ना रुक पाए केहू के लगे हम। अरे भैया, हम तोहरे लगे आए हैं। तो बतावा आगे काम बतावा। अरे समवा निमंत्रण है आपका घरा। घरा नेवता है? हाँ, नेवता है खाए के। पहले एक पॉइंट के बात बता जा। का? हमरे पटीदार के नेवता दे हा? अब भैया नेवता तो सबका देक परे। तो उनका नेवता देक परे तो हम ना आउब तोरे खिया खाए। ई कौन नियम है तोरे सब लगाया है यार? भैया वहाँ जेकरे खिया जाते हम ओकरे खिया ना जाई। अगर उनका नेवता देबे भैया तो हमका ना आवे का, ई फिक्स आए का जान ले। वहाँ जहाँ जाते हैं वहाँ हम ना जाई। हमका भैया बाबू हमरे नेवता देक ताईं भेजे यहाँ कि जा सबका नेवता दे दिया। अब तू आवा, वह ना आवे, वह आवे, तू ना आवा, अब एका तू सब जने जाना। हम एकरे बारे में ना जानी। बाबू से बता दे आपन। उनका अगर नेवता दे होइए तो हम ना आउब। एक बात बताई, तुका नेवता देक ताईं बाबू हमरे कहे रहे, हम तुका नेवता दे देन, तू जाना, बाबू जाना है। और सुन ल्या, कोनो तू बहुत बड़ा अंबानी ना है, तोरे लगे 1 मिनट का टाइम ना है, केहू के लेके सकता है। मालिक तू है तो बाबू राजू? बाबू मालिक है, हम मालिक ना ही। हमारी 100 आटे बड़ी बड़ी, तो एका देख के जलत हा तू? हम का करे जली, हम तुका नेवता दे आ रहे हैं, वो कह रहे हैं। नेवता दे दे, जा फिर, हाँ, मैं आई है तो ना आउब खाए, लेकिन एका जाने रहे, हाँ। अरे तो जा बाबू से निपटा, हम जा। राजू ने के का कुछ गलत बोल देन, का इनका है यार, नेवता दे आ रहे हैं, गुंडई करे आ रहे हैं। कैसा लगा मेरा मजाक? ऐसी तैसी तैसी। चल झाड़ के बाजार जाई, चाय पी, एक ठी साला मूड पिरवाए देहेन। साला जब से बिहार में चुनौना खतम होइ गवा, तब से कौनो तड़का न्यूजे ना आवत है, कहूँ खेसारी भैया ना देखात हा। साला नेवता दे निकरा ही कि पटीदारी देखे निकरा ही, यही में सब पटीदारी निभावत हैं आपन। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए काका, काका, ए काका। का हो? अरे हम तो जाने तू तो बेहोश होइ गा है यार। का राजू नहीं के मजाक करता है, सोचे कह देता मर तो रह गए ना। अरे हम का करे कहती है का? बैठा। ए, जौन कुर्सी धरे यहाँ देखा था, का अरे बैठ जा राजू नहीं के, बैठा इनके तो बा, ऊपर सोवे के बा। और बताओ का हाल यहाँ? ठीक है, और का हाल चाल है? ठीक है, सब बढ़िया है। कैसा आया? घरा नेवता है समूह की आपका। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो बाबू भेजे कहे जाए कि नेवता दे आवा। अच्छा, अच्छा। कहो भैया, ये बतावा। हाँ, काका। का हमरे पटीदारों के नेवता दे यहाँ? नेवता तो हम सबका दे ही पूरे गाँव में। बाबू हमरे मालिक हैं, जौन वे कहिए उहे हम करीत है। भैया, हम नेवता खाए ना आ पाउब, जहाँ हमार पटीदार जात, हम वहाँ जाए तो खाए। ठीक है ना, बताए जा अपने बाबू से, हम जाब ना। का आई तोहरे सब यार, पंचायत मचाए हा। अरे, जहाँ उ जात, हम ना जाए भाई, बताए दे अपने बाबू से। अरे ठीक है, हम उनसे बताए देब, वह जाने, तू जाना, बाबू हमरे जाने। अरे एक का मतलब है, आज से है हमार दू जने कट्टर दुश्मनी है, सब जानत है हमार उनके पटीदारी चलती है, जहाँ वह जाते हम उमा ना जाए नेवता खाए। एक बात बताई काका। हाँ। एका तू जाना और बाबू हमरे जाने, जानता है, ई दुनिया भर के पचरा हमका ना सुनावा। अब मन कहे आया, मन कहे जिन आया। यार, तू नेवता दे आया है, गुंडई करे आया है? जानता है काका, बाबू हमरे कहे रहे, तू का नेवता दे का, और हम तू का नेवता दे देहन, बाकी जौन समझे कोई आपन तू समझा। हम ही जात। जानता है? हाँ। तंदूरी रोटियो है राजू, पनीरियो, काला जामो है, रसगुल्लो है, ऊ है, हेलौना है, आवा। जानता है? हाँ। सूखी सब्जियाँ ज्यादा ना ला, पनीरिया चाप के खा, पनीरिया जानता सेहत के लिए बहुत फायदा करी। हाँ, ये हाँ, तो कमजोर आदमी यहाँ तू खाए का, ले ले पनीरिया। हम थोड़े खाई, जानता हूँ, पनीर उनीर ज्यादा ना खाई। तू कमजोर आदमी है, तू ले ले। हाँ भाई, सही कहा था भाई, थोड़ी और आवा। ले ली। आवा, वहीं कोनवा खाई। आवा। लागत है सारे दोनों पटीदरवा आई गा हैं, का खाए सारे। चली देखी तो। का हो? का भा, तोहार दू जने के पटीदारी ना चलती है? अब हमरे खिया नेवता पड़ा रहा है, तो तोहार दू जने खूब पटीदारी चलत रही। हम उनके खिया न खाब, वो जइहें न खाब, ई ना होए, ऊ ना होए। आज हियाँ तिलक किया है ना, चापत हा बढ़िया बढ़िया छेना पकौड़ी, रसमलाई पेलत हा। चल तही सारेन के दोनों जने के इनके कांड बताई बाबू से। बना ना।